अरे तोहार होई गे कि नाई? तनी भर नाहियो कह देवा करा, कब का दबावत है। काहे? जब जब हम बतुआने हैं तब तब तू हाथ रोक के हम मुँह देखा है और तौने पे कहा था तनी नाहियो कह देवा करा, थक गया इतना जल्दी? हाँ तो का करी, तोहार अवजिया हमके बड़ा अच्छा लागत है। जब जब तू बतुआए लगत हू तब तक हम रोक के सुने लगी थे। ज्यादा हमके ना मलाई मक्खन मत लगावा, हम कोयली देवी है, कोयली देवी। हम खूब अच्छी तरह से तोहे समझी थे, समझा? चुपाई मार के हमार गोड़ दबावा, इतना चुरत बथत बाटे, सवेरे से उठी है, कामे काम, कामे काम लगा बाटे। हर आदमी को बीबी का, हर आदमी को बीबी का गुलाम होना चाहिए, हर आदमी को बीबी का गुलाम होना चाहिए। हाँ, घर में आते जाते ही सलाम होना चाहिए, प्रणाम होना चाहिए। अरे मूड़ में हो तो ये लक्ष्मी जी, हाँ, मूड़ में हो तो ये लक्ष्मी जी, सभी सुखों का दाता, हाँ, सभी सुखों का दाता। पर बिगड़ जाए तो साक्षात कालिका माता, हाँ, साक्षात कालिका माता। हाँ, मर्द की हालत मर्द ही जाने, कोई समझ ना पाए। हाँ, मर्द की हालत मर्द ही जाने, कोई समझ ना पाए। इधर है बीबी, उधर नौकरी, बीच में झोले खाए, हाँ, बीच में झोले खाए। बीबी को संभालो तो नौकरिया छूट जाए रे, हाँ, नौकरिया को संभालो तो बीबी रूठ जाए रे, बीबी रूठ जाए रे। लेकिन कुछ भी हो जाए, घर को बनाए रखने को, घर को बनाए रखने को ये काम होना चाहिए। श्रीमती को बिल्कुल आराम होना चाहिए, श्रीमती को बिल्कुल आराम होना चाहिए। हर आदमी को बीबी का गुलाम होना चाहिए, हर आदमी को बीबी का गुलाम होना चाहिए। जवन बा तवन बा, गाना तो बहुत बढ़िया गावत है। तो हम का कहत ही ना, जैसे गनवा गाया है फटाफट, वैसे फटाफट हमार गोड़वा दबाई दे, समझे? अरे कोयला देवी, हमार गनवा भर ना है, हमहू स्मार्ट बाई हो। बड़का स्मार्ट बा कि करियवा भाटा भूजा बा, निकोला नाई बा, हमरे एड़िया धोनो नाई बा, बड़का स्मार्ट बा। रस के गाना के तारीफ का कह दे तो बड़का स्मार्ट हो गया। शुक्र मनावा कि हम तोसे बियाह कर लिए, नहीं तोरे गाड़ी हरदियो नहीं लागत, समझा? ऐसे रणुए रहता। ए, देखा था भैया, अरे, हैं? जे खुद भूजा भाटा अस बा, उ दूसरे को कहाई बिनमार करे बाटे। का बताई भैया, मोहे जबर दिवका होते न, वही हाल कोयला देवी के बा। कुछ कहा है का? अरे नहीं, नहीं, कुछ ना कहे हो। अरे मोरे मैया रे दादा, आग लगाई धुआं उड़े। ई हम का देखत है दादा, ई नरदहवा बैठा मेहरारू गोड़ दबावे। ए, करे नरदहवा, मेहरी गोड़ दबावे बैठा है, धस गए रे। अरे फुआ धस नाई गए, तू धसाई दू, अनचित्ते में आई के। हो देखला मोटका फुआ के, माने हमार गोड़वा दबावत रहन कि सड़िया सम करत रहन। हमरे गोड़वा के नरहरवा देखात रहा, उहे हमके हमार सड़िया सही कह दे त खा। तू हमार सड़िया बनावे लगा रहन। ए जा मोटका फुआ, तोहू जस बाहू ना, जौन फुफा से करावत रहू, उहे हमहू जानत हू का? अरे तोहार फुफा हमार कबो गोड़ ओड़ नाई काढ़े हन। नाई काढ़े तबे तू यहाँ आऊ हो, काढ़े होते तो वहीं रहतू। अरे रे मोरे मैया रे दादा, ए हाँ देखला मर्दे से गोड़ दबवाए बैठी हन। अरे बपई हो बपई। अरे दुलहिन कोइला, मर्दे से गोड़ नाई दबवाए के दादा, तू कौने मेर के हऊ हो? शुक्र मनावा जना हम यहाँ से गए नाई, नाई वहाँ कोइली कहते कि हमारी जाए के आग लगाई दे, बड़की माई और मझिलकी काकी से। अरे चला, बच गया तो बड़का तीर मार दहु तू। ए देखत बाहू बहिनी, गभुआ तो बाहिन सबके ऊपर। मोहे के जबर दिवका होए, होए हाले न होके बाटे। ऐ कहो कोइला, तोहार एस हाथ गोड़ पिराए लगा रहा, जौन मर्दे से गोड़ हाथ दबवावत बाटू। अरे बहिनी, अबे तक हमरे खानदान में ऐसन केहू नाई करे बा कि मेहरारू गोड़ हाथ दबावे। हमरे खरबोटना के पापा आज तक कबो हमार गोड़े नाई छुए बाहेन। ऐ तब का न दीदी, इन्हन बीचन हमार गोड़वा हथवा एस फाटत बथट बाटे, गेहूं कटनवा से कि पूछा मत, लेकिन तबो नाई छूते ने जने बाहेन। अरे का बड़की माई, हम गोड़ ओड़ नाई दबावत रहे, इनकर नरहरवा खुला रहा, उहे कहिन हमार सड़िया सही से कइ दे, उहे करे लगे, तब से मोटका फुआ आइ गई, ओकरे बाद तू सभी आइ गयो। ते और का ना, हमार दुल्हा निखे सुखे जात रहन खाना खाए, आधा रात परोस के। तब से हम कहाँ कहत हई नाई खाए जात रहा, हम तो ये कहत नाई बाही। शुक्र मनावा कि बूढ़ा हरी नाई आई परी, नाई देखतू अब हाँ। ए जा जीजी, तोहू गजब बोलत बाहू, बूढ़ा इन्हें का कही, अगर कहते रहतीन तैसे रहतीन। मर्द अगर मेहरारून के गोड़ छुई देथन ना, तो मेहरारून के पाप लग जात, पाप। मोटका फुआ, तू तो अपन पाप पुण्य अपने लगे ले रहा, तोहरे और का होबे करत कहे। यही के मारी एक लेहड़ा परिवार में बियाह शादी ना करे चाहे, केहू न केहू जरूर घर में घुस जाए। अरे तो बहिनी, अपने बाऊ कह दे हो तू, जहाँ दुई परिवार हुई, हुई बियाह करे होतेन। हाँ, सही बात, काकरे इतना लंबा चौड़ा परिवार में बियाह की हूँ, जब ये घर दुआर हुए तो हम सब अउबे जाब करब। अरे चुप रहो रे बड़की माई, चुप रहो, अब वहाँ उनहु कुछ बोल देही तो झगड़ा हो जाए। अरे भैया, का कह देही, तोप चलाई देही, गोला बारूद चलाई देही, अतना हम सब बौरही देखात है। ए पतोहा होई के जौन मन तवन कह दे और हम सब सास होई के सुन ले, हैं? अतना बुड़बक हम सब नाई है, पागल नाई है कि चुपचाप सही लेब, हमारो सबे के मोह बा है। अजिया ससुइये बढ़िया चुपचाप सुन लेत है, तोहई सभी हो दाव पावत हो बोल देत हो। हाँ, तू ही अजिया सास का दबाओ गोड़ मुड़, हमार सबे के नाई। ए का दबाही, दबवावत त हमसे ही। आ चुपाई मारे रहता तो हम, कौआ भा का करे है, अब हाँ सुन लेही ना तो और। पहली बात तो तोहे सब दुल्हनी घरे में ऐसे अनसिकते घुसे न चाहे, कई बार तोहे सब समझाए, लेकिन तोरे सबके भेजा में नाहीं घुसत बाटे। जब से डोला से उतरी है, मना कहत है कि कपरवा पटक के। हे, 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 चुपाए मारे रहो, मुड़वा पटक के रोवे वाला भाषा मत बोलो, समझू? जब होए तब ये धमकी देही, मुड़वा पटक के रोब, गड़िया पटक के रोब, बड़ी मुड़वा गड़िया पटक के रोवे वाली भई हो। अतना तेज जुबान चलाई हिन, कैंची नाईं कच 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 कि बतियो बाझी जाता, का बोले चाहे, का ना बोले चाहे, हैं? देखा तनी। तो का भा बजत है, हमार बजत बोलत कि तोहार तो नाहीं बजता? तोहूँ तो ये बार बार कहत हो हमेशा मुड़वा पटक के रोई, कतना पटक के रोई। हे बड़की माई, आज तू कुछ ज्यादा ही बोलत बाहू हो। अबे हमरे रिसिया लगे ना, बताओ तब तोहे सबे के नगद के। हैं, अपने मर्दे से दबावत ही, तोहरे मर्दे से हो। सिधाई फायदा उठावत जात हो, नाहीं कुछ बोलत है का? ऐ देखे रे कमली, देखू बड़की जीजी, अबहीं का बोलिन। ऐ हाँ प्रेमा बहिनी, थोड़े कहत हो, थोड़े। अरे वाह रे भौजी वाह, कबुलवाई लई गयो तू। कबुलवाई लिहिन, वही बिन त खड़ी हो कब से। अरे जैसे तू सब होशियार बाहू ना, ऐसे हमहू होशियार बाही। झूठ मूठ के बोल देहेन कि दबावत बाहिन। ई फुहरी कलूठी भतार काटी बड़ी होशियार बा रे। ऐसा ही कहत हो बहिनी, बातें से त हम सब नाहीं जीत पाऊ ऐसे। अच्छा ते अब यहाँ से निकलत जा, खड़े खड़े मुँह मत ताकत जा, अब निकलत जा, हमार मरद खाना खाए। देखत है बहुत मुहात बाहू आज तू मर्दे के अपने, आए। अरे बड़की माई, रहे दे, अतना तो मरद मेहरारू के रहे चाहे। उ कैसन रिश्ता जौन मरद मेहरारू एक दूसरे के दुख सुख न समझे? अरे मेहरारून के गोड़ हाथ फटत रहत है, रच के मर्द लोग हाथ लगाए देही, मजबूत हाथ रहत है, तो का उनकर पूँछ उखड़ जाए? हाँ, एकदम सही कहे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मुँह भर के जवाब दे दिया ना तो मनई होइ गई। हाँ तो बच्चा ऐसे ही लगा रहा, घर धोआई करत रहा, गोड़ हाथ दबावत रहा मेहरी के। कोयलिए के मरद बढ़िया मिला, बरस के गोड़ हाथ दबाई देत, फटत बाधत रहत है। अरे तब हमें देख देख के सिहात मत जा, जरत मत जा, जा। तोहूँ सभी थकी मानी रहा करे, तो अपने मरद लोग से कह देवा करे, करेरे जांगर लगाए के दबाई देवा करे। ऐ जा फुहरियो, अकिल होत त ऐसे करतू। अरे जीजी, बहुत दिमागदार वाली बा है। जाइत बच्ची, जाइत है, ऐसे गोड़ हाथ दबाओ, सेवा करत रहो, काम दे। हे बड़की माई, जिन समझू कोइली बउरही बा है, मर्दे से गोड़ हाथ दबवावत बा है। अरे उ तो हमार नढ़रवा खुला रहा, हमके तोप दे। जब तू सब अतना कहू तो हमहू दोहराई दिया कि हाथ दबवावत रहे, अतना बउरही नाई है। हाँ बड़की माई, सही कहत हईन। जब तू सभी कहू गोड़ दबावत रहू तो उहे गुस्सा में नहू कह दीन, हमहू कह दिए हाथ दबावत रहन, नहीं तो इतना बउरहा नाई है नरदाहे के मेहरारू गोड़ दबही। हे मोटका जीजी, चला हो यहाँ से, हम सब कुछ सच्चाई जाने न पाए, का सही हो का गलत हो, पता नहीं गोड़ दबावत रहा कि सड़िया से गोड़ ढांकत रहा। चलत जा, हम सब खाना पीना खा लिया जाए, बड़ा टेम होइ गया भाई। अब हाँ बूढ़ा जो जाने पाही तो होइ जाए कोको कोको ही ढिढोरा पिटाई जाए। हाँ जीजी, चला खाए पी लिया जाए, जानबे करत हूँ यहाँ घर में जब बवाल होत है तो वह दिन मोहे आने नाई लगत। ऐसा ही कहो भौजी हरे, जौने दिन तू सब अम्मा से बाझ जात हो ना, तो वह दिन खाना ही मिलब मुश्किल होइ जात है। और तो हमरे जनबे करत हो भूख बर्दाश्त नाई होते। तो चला बहनी, हमरे भूख लाग बा, पेट में चूहा कूदे, चला खावा जाए। हाँ तो चला अब यहाँ से जल्दी चला। देखा हो दुल्हा राम? हाँ, देखावत हो तो काहे ना देखब? तोहे एक दाई ने हजार दाई कहे, तोहार गोड़ हाथ जब पिराए लगे तो आधी रात की दबवावा कर। अब खाना खाए के टाइम पे तू हमसे गोड़ दबवावत हो, देखा सब देख लिहिन कि नहीं? तो काहे तू डेरात है? बहाना हम सबे मार दिया दोनों जने ना। अरे कोयली देवी है, कोयली देवी, हमसे केहू न जीते। अब छोड़ा हमार गोड़, जाए खाना खा। सैया जी, हो सैया जी, चोई चोई चोई, सैया जी गोड़वा दाबेला, जंगरा लगाई के, है कोई कोई कोई। अब चली खाए लेना, वहाँ फिर आई जाते हैं तो हो जाए बवाल। अरे हम बहुत कहा थे खाए ले जल्दी जल्दी। अरे सैया जी, सैया जी, चोय चोय चोय, सैया जी दाबेला गोड़वा जंगरा लगाई के, ऐ कोय कोय कोय, चोय चोय चोय।